आज जो सौकेरे जाग गए हैं तो एक फायदा होइ गए। इतना अमवा जो हम खरीदे जाइत तो 200-400 के नाई पाइत। कितना नीक का पाक है एकदम, देखो पियर पियर। देखो भैया बहिनी लोग, तोहरे सब सोचत होबो कि हमरे पेड़ वेड़ नाई है आमे का, तो ये अमवा कहाँ पायन हम? तो तोहरे सबका हम बताई देत है कि कहाँ से लायन है। ये अमवा हम लायन है चटकीला के पेड़वा के तरह से बीन के। इतना बढ़िया हवा चलत रहा, तो आज हम सोचन कि जाई बगिया को घूम आई। तो नियरवा गए रहन बहिनी, और बैटरी लिए रहन, तो हम जलायन जब बैटरिया तो खाली आम देखाए भुइयां में, इतना आम गिरा रहा है। तो हम सोचन इतना आम गिरा है, लाओ बीन लियाई थोरे का, चाहे जितना आम गिरा रही और फरा रही, लेकिन चटकीलिया एक आम दिए ही नाई कहियो। तो जान ले भैया बहिनी लोग, हमरे लालिच लाग गए जब देखेन पियर पियर परा है कुल किनारे से। हम एक झउआ बीन लायन। अब ये धोए हुए कहिया लाग काटेन है कि लाओ खाई, इतना मेहनत से बीन के लायन तो पहले खाई लिए तब कुछ करी। ये जान लियो भैया बहिनी लोग, चटकीलिया जब गई होई अपने बगिया मा हियाँ, अक्को आम नाई पाए होई तो इतना गारी दीस होई। लेकिन अब बीन लायन, गरियाए चाहे जौन करे, जान तो पइहे नाई के लेके आए, गरियाए के का करिहे। इतना काटे हैं बहिनी हम अपना खरती, इतना खाई लिए, उतना ले जाई लड़कन पड़कन खरती धई गई। लेकिन लड़के घरे हइये नाई है, स्कूले चला गए हैं। घर पहुँचत है तो कुछ ना कुछ खाए के मांगत है। आज अमवा धरे रहब दे दिया तो बहुत खुश हो जइहे लड़के हमार। दखिनहिया, ए दखिनहिया, कहाँ है दखिनहिया? अरे बाप, होई तो बड़की जिज्जी आवत है, अब का करी? अमवा धरे हनी। अरे कहाँ है दखिनहिया, बोलत नाई है। आओ, आओ बड़की जिज्जी, यहाँ है घरा में, आओ। अरे दखिनहा, हम तो गलत समय पे पहुँच गए बहिनी। ये का बड़की जिज्जी, गलत समय पे का पहुँच गए? अरे बहिनी, तू आम आम धरे खात रही हो, अब नजर उजर लाग जाए। अरे बड़की जिज्जी, ये से नजर लागत तो नजरिए लागे भरे खुआत। अरे नाई बहिनी, बहुत जनी कहत ही कि दादा आई हमार नजरिया चली गई। कहियो कहे ना बड़की जिज्जी तुहे, कहियो सुनी हमरे मुँह से? नाई बहिनी, नाई कहियो है तू। तब का बैठो तू खाओ। भला दखिनहिया, कै रुपया किलो अमवा है ऐसे ही किया? कहाँ से लाए? बड़ा बढ़िया आम पाई गए थे। जब हमें खुदे नाई पता है बड़की जिज्जी कै रुपया किलो है तो का बताई तुहे हम। मने खरीद लाई ओकर बाद जान नाई पाई का भाव है। अरे बड़की जिज्जी, कहाँ हमरे इतना रुपया हम खरीद के आम लाग खाब? मने दादा तोहे पैसा के कमी बा, तोहर मर्द परदेस कमात है। परदेस कमात है बड़की जिज्जी, लेकिन वैसे खर्चो तो है। लड़के पड़के है, खर्चा लागत है, पढ़ाई लिखाई में लागत है, हल्दी मिर्चा नून तेल घर में लागत है। वो तो सबके घरे ऐसे लाग रहा था दखिनहा, जे थोर कमात है तेहू के, जे ढेर कमात है तेहू के। ई दखिनहिया अमवा कहाँ पाइस इतना कुल? पूछी कौनो मेर के ऐसे, कहाँ से लाई है अमवा? नहीं दखिनहा, सही सही बतौती हूँ, बड़ा साबित आम है, हमहू ले आई 2-4 किलो। देखो बड़की जिज्जी, तुमसे बताई दी थे, लेकिन केहू से बतायू ना। अब भागो दखिनहा, हम कैसे जाब बतावे दादा। नहीं जानी बड़की जिज्जी, आज हम पछिलहरवा गए रहन बगिया को घूमे, तो बैटरिया लेके गए रहन, जलायन तो देखेन कुल आम गिरा रहा चटकिलिया के पेड़वा के तरह। तो हम कहन केहू देखत ना है, लाओ बीने चली। तो यह बीन के लाग धरे हन बड़की जिज्जी, अब ये कहन लाओ खाई लिए थोरे का काट के, बहुत नीक लागत रहा देखे में, तब कुछ करी। नहीं ठीक केउ दखिनहा, जब गिरा रहा तब कौन डर है, बीन लायू तू। पेड़वा में लाग होत तो तूरे तो जाती ना। अब मने बड़की जिज्जी कहियो देखे हो हम पेड़ में तूरत केहू के कुछ? अरे बड़की जिज्जी, कब आयु? अरे ललका भैया आके बैठते हैं। आओ बैठो ललका जिज्जी, आओ सब जने इकट्ठे होई गवा गया आम वाम खावा जाए। अरे बहिनी दखिनहा, कहाँ पाई उतना बढ़िया आम दादा, कई रुपया में पायू लेके आई हूँ। आओ खाओ ललका जिज्जी, रुपया उपया ना पूछो, कई रुपया में पाए हैं। लड़के पढ़े गए का दखिनहा? हाँ ललका जिज्जी, लड़के तो पढ़े गए, तबे तो हम फुर्सत पाए हैं। तोहरे तो कुल पढ़े चला गई दखिनहा, हमरे पिंकिया नाई गई ही आज। और मेरे तोर लड़के है ललकी, जब सुनो जब नाई आज पढ़े गए है। ए जिज्जी का करी, 10 रुपया खत्ती जिदियान रही, का 10 रुपया लियब तब्बे जाब। तो छुट्टवे नाई रहा, को रुपया से उके नोट रहा, सोचन दे दिए तो स्कूल में जाई हेरुआई दिए। तो चिल्लात लोटत रही जिज्जी, मरबो अरबो किया नाई गई तब का करी। का नाई पता चला था कि दखिनहिया अमवा कहाँ से लाई। ये मेर के करे आम एक पेड़ है, हम कहूँ देखा ना लागत है हमें। बस करो, बस करो, चटकिलिया पेड़े में की आम होई। पसलिया चटकिलिया हमें दे रही पाके पे, ऐसे एकदम अमवा रहा। दखिनहा बतायू नाई कि अमवा कई रुपया में पाए हो तू? तू ही बताई दियो बड़की जिज्जी, हम कई रुपया में पाए हैं। अरे ललकी, वो चटकिलिया में की बीन का लाई यार, पछिलहरा गैरी बगिया बढ़िया तो देखिस मारे कुल गिरा रहा तो बीन लाई। एक बात बताई बड़की जिज्जी, हमें शक भय है तुरंत कि चटकिलिया में की आम होई, लेकिन हम नाई कहत रहे, हम कही भाई खरीद उरीद के ला हुई है। तो ना हुआ तो दखिनहा बिहान हमरहू के बोलाए चलो पछिलहरा में, हमरहू बीन लाइब। अरे बड़की जिज्जी काहे नाई बोलाई लिया भाई, हम तो जनते नाई रहन, अब आज जान पाएन है, अब बोलाई ले बिहान से तब जाब। ठीक है दखिनहिया, हमहू बोलाई लिए, हम चढ़ के हिलाई देबे, बीन लियो तोहरे दुनो जनी नीचा। भतार काटी चटकिलिया के चाहे जितना आम रहे, कटहर रहे, कौनो चीज रहे, लेकिन एक ठो हाथ नाई धरत थी, सड़ गल जाए भले। अब भागो ललका दखिनहा, आए ने हंसती ले बैठ गए हम, बूढ़ा हमरे खाना नाई खाए हैं भाई। अब बहिनी खाओ तोहरे सब आम वाम, हम जाई दे दे खाना दादा, ना अब हमरे बूढ़ा आई हल्ला करे लगी हैं। आ खाई लियो बड़की जिज्जी दुई फाकी तुहूँ, कितना देर लागी? हाँ बड़की जिज्जी, कितना देर लागी? अरे नाही ललका, जाई दियो हम्मे, भले धरे रहे हमार संतिया, अब हम आई खाई लियो।